जिंदगी ऐस की जिया चाहो तो इनका गुरु बनाए लेव। जिंदगी ऐस की जिया चाहो तो इनका गुरु बनाए लेव। तरि जइहैं पुरखा बिना पिंड, दुनिया मा नाव कमाए लेव। वाह। कालौ का पाटी बाँध लेव, जो राम रहीम गुरु करो। धंधा उनके जौन रहा, याकै दुई उनमा शुरू करो। अच्छे अच्छे नेता अइहैं चौखट पर माथा टेकै का, अन्नेगिन लोग तरस जइहैं आँखिन से तुमका देखै का। कान्हा बनिकै मौज उड़ावो नई नवेली चेलिन मा। वाह, वाह भाई, वाह। कान्हा बनिकै मौज उड़ावो नई नवेली चेलिन मा। मुल लगै न पावै सीबीआई नै, कटी जिंदगी जेलिन मा। आसाराम क गुरु करो तो बापू की पदवी पइहो, और लागी फोटो घर घर मा भगवान ऐस पूजे जइहो। सुलगइहैं बत्ती धूप केर, फोटो पर फूल चढ़इहैं सब। जिंदै मा स्वर्ग नजर आई, दुई चेली पाँव दबइहैं जब। जो रामपाल तुमका दिल से गुरुमंतर दइ द्या हैं, चेला तुम्हार तुमरी खातिर मुठभेड़ पुलिस से कइ द्या हैं। जो शनि धाम के बाबा से गुरुमंतर लेव दाँव से ने, तो नाव छपी अखबारन मा, पढ़िहैं सब बड़े चाव से ने। पर पाछे राधे माँ से गुरुमंतर हासिल कै पाओ, वाह। तो साक्षात देविन के दर्शन च्यालन कइहाँ करवाओ। कब इंद्र समझ ना पाए रहे, कहिका अब गुरु बनाई हम। जिंदगी अकारथ जी डारन, अब मौज बुढ़ापम पाई हम, अब मौज बुढ़ापम पाई हम। धन्यवाद।